राम ही राम रटन लागियो जिभिया, राम ही राम रटन लागी मोरी जिभिया। जिभिया कहई हम पूड़ी अउ सब्जी खाबई, जिभिया कहई हम पूड़ी अउ सब्जी खाबई। राम ही राम रटन लागी मोरी जिभिया। अरे अम्मा, खाना ना जब पीले हो तो चला खा, खाना तैयार होइ गवा। रोज उहै दाल भात सब्जी रोटी, उहै दाल भात सब्जी रोटी। यह साइत वैसे कानी कवन दिन चलत बा महीना कि खाना पीना वैसे ना नीक लागत। अउ वही में उहै दाल धइ देबू पन घोघोयस, उहै भात चुरई के, अउ भात चुरवत हो तो लपसी अस रहत, कौनो स्वादे नाहीं ना खाना मा। ए लखा अम्मा, जब हम बनवत रहन, तब नु कुछ काढ़त रहू तो बात अलग ही रही। अब दूसरे घर के पतवा ले आई, हमहू बेटवा पतोह वाली होइ गई है। और जे ऐसे तू नखड़ा पदबू, तो के तुहका बनाई के दे? बुढ़ापा बाटे, जवन पावा चुपाई मारे खाए लिया, परी रह जानियो। जब हम वैसे खाए लिया दे, लीद बिसाहिन, तो तुहू खाइन का परे। काव करबे करी अब, जब वे ना बने पौती वतना नीक के तब। तो हमरी ताईं तू बनाई दिया करा। लखा अम्मा, हम यही एक्के घर में 15 चूल्हा ना बारब, समझियो? आ हमका इतना छुट्टी ना बा कि हम चली बने बने सबका खवाई, कुल घरन का। खेते करी, घरे करी, बहिरे करी, कहाँ कहाँ करी, यह साइत यही खेतौनी टहली आई बा। तुहका ना सोचे के चाही, तुहका तो बस जड़े चढ़े बैठे बैठे टेलाइन का बाटे, ऑर्डर चलाए दिहु। आज फरा बनाई डावा, आज पकौड़ी बनाई लिया, आज फुलौरी बनाई लिया, आज हेई कैलिया, होऊ कैलिया, हेन कैलिया, टेन कैलिया। हमरे जीव का बावन टहली बा, तोहरे जीव का खाइन ले बा, तुहें बुढ़ापे मुँहे पेटवे तो सवादे के बा। तो फिर जा तू खाए लिया, हमारी आशा न ताका, जा हम आज खाब ना। चला यह जुनिया खाए लिया, संझवा के हम बनाई दियब, जवन कहबू ओका बने खवाई दियब। ना हम खाब ना, हमरे मन के खाना ना रहत, हम खाब ना। भैया खाए चाहे भवानी भक्खर का चली जाए, काव करी हम, बिना इनका खवाई हम मुहिम कबर नाय तूरित, हमार यही बीतत चली आवती बा। और यह बुढ़िया का नखड़ा नाय गा, हमहू से ऐसे नखड़ा पादती रही। और एक ठो पतुआ लइके आए है दूसरे घरे का बिटिया, वहू से ऐसे देखावती है। बतावा इनका के कई के दे। जा हम जात ही, खड़ी होइके मुनुन मुनुन न करा। जात या तो जा अपन कहूँ सखी सहेलर खिया, प्रवचन करबू बुराई और काव करबू, तुहे उहे तो करे के बा, घरे भरे के बुराई बतलाए के बा। अरे पतोहू के मुँहे में बाघी पकड़े। का बताई भैया, यह बुढ़िया जीव कचाए के बा। जात ही खाब दुई रोटी, इनका तो इहे करे के बा, हमका टहल करे के बा। मम्मी जी, अरे ओ मम्मी जी, कहाँ गई आप मम्मी जी? आकर खाना खा लीजिए ना। आप गई दादी माँ को बुलाने, आप भी वहीं टिक गई। यही मुझे बहुत बुरा लगता है, मेरे घर का यही हाल है। बिना एक दूसरे के कोई खाएंगे नहीं, और जो जिसको बुलाने जाएगा वो पता नहीं कहाँ लापता हो जाता है। अरे का आए हो दुलहिन, आज तो बड़ी लहकौआदार धोती वोती पहिरे हा। कहूँ गए रहू देवथाने उठाने का? नहीं चाची जी, वो तो मैं घर पे ही ऐसे रहती हूँ, बस सिंपल सा तो ऐसे साड़ी डाली है, तो मेरी घर की साड़ी है। वो मैं ना मम्मी जी को बुला रही थी, आज अभी खाना नहीं खाई है मम्मी जी ना दादी जी, पता नहीं किधर गई। आप लोगों ने देखा है क्या चाची जी? अरे नाई नाई बहिनी, वैसे हम ना देखेन, बस वह जिज्जी के देखे रहन बहिनी, जो खेतवा से लौटी रही लहसुनवा खोद के। वो तो मम्मी जी लहसुन खोद करके कब का ले आई घर, उसके बाद आई, नहाई धोई, दादी माँ को निकली थी बुलाने के लिए। पता नहीं दादी माँ भी नहीं है यहाँ बाहर, पता नहीं कहाँ चली गई दोनों लोग। भूख बहुत तेज से लगी है, क्या करूँ चाची जी? आए तो जा दुलहिन बने रहू, तुहें खाए लिए के रहा मने, तू तो गेद के दहरा हुआ है। उनका सबका तेही उमर बीत जाती है, वैसा तो दरीना भया है, आदत परी है 12 बजे 1 बजे खाए का, और तू अबहीं लड़का लोहनी हुआ, खाए पी लिया करा। वो तो बात सही है चाची जी, पर जब तक बड़े लोग घर में ना खाएं तब तक अच्छा नहीं लगता है ससुराल में। मायके की बात अलग होती है। हाँ बहिनी, उ तो बतिया हइये बा हो, लेकिन खाए पी लिए के चाहिए बा। आजकल जुग जमाना बदल गा जानियो। हमरे सबका जमाना रहा पतोहे बैठी वही रसोइया में बहिनी, गाड़ी रहती रही है कि 1 बजे 2 बजे ले, जब ले कुल घरे कुल परिवार ना खाए लिए बहिनी, लड़का से लइके बच्चा से लइके बूढ़ जवान तक, तबले हमरे सब बहिनी मुँहे में चाय नाय डावती रहन। तो जमाना थोड़ी ना बदल जाता है, ऐसे ही लोग बदल जाते हैं। ये तो अपना अपना स्वभाव है। मैं भी तो नहीं खाती हूँ, मुझे भी नहीं अच्छा लगता जब तक मम्मी जी नहीं खाती हैं। देखत है ललका जिज्जी, मने मोटका जिज्जी की छोटकी पतोहिया ना बड़ी समझदारी बा, बड़ी एकत भड़कावे लायक हइये ना, एन लागत है अपने सब न पार पउबे। हाँ रे दखिनाही, वह हमहू के लागत बाय रे, ई तउ बड़ी डहपट्टी पतोह निकरी, बड़कनी त रही कहे सुने में आइ जाती रही। क्या हुआ चाची जी, आप लोगों को कुछ चाहिए क्या? एक दूसरे से बातें कर रही हैं, कोई सामान वामान चाहिए तो बताइए। अरे नाहीं हो दुलहिन, कुछ चाहिए आई ना, बस ऐसे तू गोहरावती रहू ना, हम कहन देखी पतोहिया का करे गोहरावती बा। बस वही खाने के लिए बुला रही थी, उसी इंतजार में बैठी हूँ। थोड़ी देर और बैठ लेती हूँ, देखती हूँ मम्मी कब तक आती हैं। आए दुलहिन खाए पी लिया है भाई, तो जिज्जी तो खाए पिए मस्त मौला रहा थी, वै तो ऐसे टेल लिया थी। पतोह तोहे के ना अगरती, वै जो तुहे ना अगरती तो का करे, तू अनका अगोरा थू, अपन खाए पी लिया करा। हाँ, हाँ, भतार गाड़ो हरे, तोहरे सब ये सहेली मिल जाए ना, त मारे घर फूंक के धई दिए दुइये दिन मा आन के घरे के। ई तो हमारी छटकी समझदारी बा, ना तू दुइ जनी अगिया लगावे रोजै पहुँचा थू। तोहरे दुइ जनी के तो हम बड़ी समझदार सहेली समझती रहन, तू दुइ जनी यह मेर के खतरनाक पटीदारिन निकरियो दुई मुही सांप। ये चली जा अही लागे, अही लागे भागी जा हमरे घरे से। ए ललका जिज्जी, बड़की जिज्जी का पारा हाई बा, हियाँ से चलन ठीक बा, नाही तो तिनी डरिहैं अब्बे और गरियइहैं। हाँ रे दखिनाही, महूँ क लागत है, चल कल्ले म खसक लीन जाए। जाती है कि ना भतार गाड़ो हरे, फिर फुस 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 करती है। नहीं, नहीं, जाती जिज्जी, बस जात ही, अब ना होबे। देखत आ भैया हरे, यह मेर के पटीदारिन हुआ थी, आपन आपन पतोह न बचाए के रखे, दुइये चार दिन मा मारे घर बर्बाद कइके धइ दिए, ये सब मंथरा हुए मंथरा।